सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। हेलो दोस्तों, तो स्वागत है आप लोग का एक बार फिर से अपने चैनल खुराफाती राज में। मुझे तो आप लोग जानते ही होंगे। जी हाँ दोस्तों, तो जैसा कि आप लोग देख रहे हैं, आजकल ब्रेकअप का दौर चल रहा है, तमाम लौंडों का दिल टूटा जा रहा है, लड़कों की हालत सख्त है। तो आइए फिर उन्हीं लड़कों के दर्दे दिल की कहानी इस अवधी कविता के माध्यम से आप लोगों को सुना रहा हूँ। मजा आएगा, सुनो तो सही। कि फर फुलाए के अच्छे खूब सिवान होइ गयू। फर फुलाए के अच्छे खूब सिवान होइ गयू। तू तो मिशन चंद्रयान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। तो दोस्तों, अगली पंक्ति पढ़ने से पहले आजकल जो मोहब्बत में गिफ्ट दिए जा रहे हैं, मैं उस पे थोड़ी सी रोशनी डालना चाहूँगा अपनी इन दो लाइनों से, तो ध्यान दीजिएगा। कि मुँह देख के घुमाए लिहो, मुँह देख के घुमाए लिहो, ऐसन तोर नजरिया होइ गवा। मुँह देख के घुमाए लिहो, ऐसन तोर नजरिया होइ गवा। और आज दिल ही दिल दुखावे के जरिया होइ गवा। और याद करो जौन तू मोहब्बत के दिहे रहे निशानी, याद करो जौन तू दिहे रहे मोहब्बत के निशानी, उ अंगूठी तोहार दुइये रोज में करिया होइ गवा। उ अंगूठी तोहार दुइये रोज में करिया होइ गवा। तो आइए दोस्तों, अब आगे बढ़ के पंक्ति पे ध्यान देते हैं कि वादा तोहार कुल झूठे रहा, वादा तोहार कुल झूठे रहा, मोहब्बत के खिचड़ी सुखे रहा। वादा तोहार कुल झूठे रहा, मोहब्बत के खिचड़ी सुखे रहा। तोहरे चक्कर में चार रोज मजनुआ तोहार भूखे रहा। तू तो फुर्र से उड़ के शक्तिमान होइ गयू, तू तो फुर्र से उड़ के शक्तिमान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। जब छोट पे नाक तोर बहत रहा, देख रहे हैं ना मोहब्बत का लेवल। जब छोट पे नाक तोर बहत रहा, दुई चोटी तोरे रहत रहा। जब छोट पे नाक तोर बहत रहा, दुई चोटी तोरे रहत रहा। जब चुटकी चुटकी सब कहत रहा, तब्बे से लेके आज तलक खुराफतिया तोरे दिल में रहत रहा। तू तो दुइये सफर में दगे के सामान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। अब इस आखिरी लाइन से दोस्तों, मैं इस कविता का समापन करना चाहूँगा। ध्यान दीजिएगा कि चक्कर मा तोरे झूठे अब तक परा रहेन। चक्कर मा तोरे झूठे अब तक परा रहेन। तू जारा किहू हम्मे और हम जरा करेन। यतने ही दिन मा हम्मे तू खूब झेलाए दिहियू। केतने पानी में हयू तू हमका ई बताए दिहियू। तू तो पहिले पठौनी मा आवे के बाद मेहमान होइ गयू। तू तो पहिले पठौनी मा आवे के बाद मेहमान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। कहत रहिउ बियाहे से फरक नाय पड़त, तू तो चारे महीना में अलान होइ गयू। तो दोस्तों, अब इसी के साथ मैं इस कविता को समाप्त करूंगा। और दोस्तों, जो लोग चैनल को नहीं सब्सक्राइब किए हैं, उनसे निवेदन है, चैनल को सब्सक्राइब कर लो यार। एक चैनल को सब्सक्राइब करने से मोबाइल हैंग थोड़ी हो जाएगा। कर लो यार, चैनल को सब्सक्राइब कर लो। ऐसे ही मज़ेदार वीडियो मैं आपके लिए लाता रहता हूँ। तो दोस्तों, तब तक के लिए मुझे दीजिए इजाज़त। मिलते हैं आपसे अपनी